हट। का हो? हाँ। काल के गा, अबे तक ट्रांसफार्मर ना आए। अउबो न करे। काहे? उ जौन चंदो सब इकट्ठा किन रहा ना, हाँ। लगभग पैसो सब दिल्ली हो। दिल्ली? उनके लगे फोन लगावा, कैसे दिल्ली लइ चला गए? बोलावा। तू बोलावा, हम बोलाउब ना। यार, तुहिन बोला दे, का हम नीच हो जाबे का यार? बोलावा यार, हमार ओसे कम जमत है। भैया गोरेलाल, ए गोरेलाल, मैं सारन दुपहरिया में सारन सोवत कहाँ जाए के। ए भौजी, कबे गोरेललवा? भौजी हो, अरे बाहरवो निकल जाए। का भा यार, नर्री फाड़त है? आराम से बोला करा। का भा? चंदा मिले? चंदा रुका, आवत है। चला, कम से कम एको घरे त मिला। हाँ, और का। कहाँ भौजी के लिए आवत बे? पता ना। या बाटी। का करी, बिजली वाले देख ट्रांसफार्मर लेके आई इनका हम। ले चला खंभा बैठाए दे फिर। का मतलब? अरे भैया, चंदा मिले, ट्रांसफार्मर फुर्र हो जाए। अरे तो यार, का करी हम, हम कहिए नहीं बोलाए है। ना, ना, चंदा दे। केथा चंदा यार, रोज रोज पहुँचे रहत है तुसे। ट्रांसफार्मर भैया दग गा। कितना लागत है? 100। 100, ये पहुँची हैं 100। अच्छा भौजी। हाँ? कूलर चलौती रहबू कम ना? हाँ, चलत रहत कूलरवा। पानी बराबर में भरे रहत होबू ना? हाँ। और फ्रिज उरिज? फ्रिजो बाटे। चलो ठीक है। टुल्लुओ चलत होए। हाँ ना, ले। कितना हो? ये तो 50 है यार। 50 में कौन ट्रांसफार्मर है भैया? 100, 100। अरे तो यार, का हम चलउबे करीत, बता, बता है। फ्रिजिया कूलरवा के चलावत है। कहाँ हम फ्रिज कूलर चलाई, देखी बल्ब जलाई थे। पूछा भौजी खड़ी यहाँ। तू बता दू का? हमका का रोके रहे का? ए, ये दिमाग खराब करत हू। हाँ दादा, हवा ले ले कूलर नाही एकदम गोड़ पसार के। अच्छा, ये बताओ, तुसे का का मिला है? केबल आया, केबल सुलग गया है। हाँ। केबल लाए अपने 2000 का। तो का ई केबल ये पूरा ट्रांसफार्मर पैसा आइए? आओ गौना मांगा बबे। यार, जब देखा तुसे पहुँचे रहा, बस सुलगई रहा ट्रांसफार्मर है, कत पता नहीं कौन लावत है। कूलर हवा ले दबाई के। एक काम करा, 50 तब देब जब कनेक्शन हमरे घरे पहुँच जाए तब। कैसन चला रहा तो लुआ लुआ वो? अरे तो अबहीं जलिनिया है, अबहीं कहाँ चलती है? चंदा देबे तबे तो आए। टुल्लुआ नाही, दुई फेस काट दीन, एक फेस आवे इनके घरे। हाँ, और का? चला इहे टुल्लू करे रे। हाँ, तो अर्थिंगिया जमीनिया से दई देब। अच्छा, लावा, कनवनिंग करा, रुपया लावा। ए यार, ओका 50 लावा। दे दो। ले। हाँ ना, ले। अरे ठीक है, चल आगे घर देखी। नमो लिख दे इनके। गोरेलाल। और एक बात, कनेक्शन हमरे घरे जल्दी आवे के चाही भाई, बगैर कूलर के हम रह ना पाई। कनेक्शन तोरे घरे है जमीनी अब की। चाही जहाँ से आवे, आवे के चाही। चला। गा हवा ले, कूलर जलाए के। कहो अपाची भाई, अपाची भाई। का बा? चंदा भैया। केथा के? ट्रांसफार्मर दग गा। कैसे? अरे भौंस दगाव कैसे? यार हमका सुनाबे ना अब। घर में कुछ ना का सुनाए तो का बता, बता है। निकाला चंदा जल्दी जाई, ट्रांसफार्मर और दूसर बैठे हो पाए। कै रुपये दे क्या है? 100-100 लाख है सबके। 100 न होए तो? 100 न होए, 500 दे दे, और अच्छी बात ये तो, ईमानदार आदमी कहाँ मिली है यार गाँव में? और का? ले गरम गरम। कब तक बन जाए लाइटिया? अब जात है, पैसा जमा होए, तुरंत ट्रांसफार्मर आइए, अब 100 केवी वाला बैठा था। संझा के पहले लेकिन बन जाए के चाही। ना, ना, तू 12 बजे पाई जाबे लाइट, बकायदे हवा ले दोनों परानी आए। ठीक है। हाँ, जा, चला आगे देखी। चल। कितना मिल गया है लमसम? 200 मिल गया है। चल। कहाँ हो? हमका भाई भरोसा नाहीं न तोहरे दुइ जने के ऊपर। के था भैया? ए यार, बतावा, 100-100 रुपया लेत हा, अब 20 घर बा, बतावा, 2000 रुपया होत है, मान ला तुसे कमीशन खात। 100 ठे रुपया दीन है, जाना हुआँ 10,000 दे दीन है, बताओ तो कमीशन पेलत ही हम सबे। अरे यार, कौनो भरोसा ना है ना, हम साथे रहब। अरे बतावत हा, 20 घर है, 2000 इकट्ठा होत है और अपने जेबिये से हम लगावत है, तो कहा लिंक लाग गया बिजली विभाग वाले से, दे देत हा ट्रांसफार्मर 100 केवी के। हाँ, तो सथवै रहा तो कौन दिक्कत है? आ 2000 केबल ऊपर से लेके आया ही। देख ले नंबर 1 केबिल या सुलगे न कभोई। हाँ, केबलिया तो ओरिजिनल है। बतावत हा। लेकिन साथे रहब हम। और अच्छी बात है, साथे हम तो लखत है, साथे रहा, तब तो घरे घुसरा रहबे, वहीं कह दे, "भैया चला चंदा मांगे का", देखो जो निकलते ना घरे से। हाँ, ना निकली हैं, अब इनका लागत है ज्यादा ले ली नहीं। ना है यार, वही साथे ना चला। चला, हमका ना दिक्कत है, चला, और अच्छी बात क्या है? जब जब बेहनी खेत भरे के होए, त हमरे कइती लाइटिन न रहे, जौन आटे दिमाग खराब रहत हमेशा। का बा चोन्नर भैया? कुछ ना यार, बेहन के खेत भरे का है, लाइटिन ना आवत है। ट्रांसफार्मर दग ग त लाइट कहाँ से आए? कैसे दग ग ट्रांसफार्मर? भौं, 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 ऐसे दगी ही। चुप रहा यार, दिमाग ना खराब करा, दिमाग खराब रहा तो हमसे मजाक ना करा करा। हाँ, दिमाग ना खराब रहा करा, 100 रुपया चंदा दे, ट्रांसफार्मर दूसर बैठावे गया भैया, मशीन चलावत हा तो पैसा दे। अरे यार, अबे काम ना भा, तू चंदा ले पहले आ गया। ए यार, जब ट्रांसफार्मर दूसर आए ना, तो कैसे सिरबे भैया खेतवा? हाँ, तो ए परौना में लाइट ना बा। अरे, तू पाड़े वाले ट्रांसफार्मर से है, समझे? ये अपन पलजर वाला ट्रांसफार्मर दग गा। अच्छा। हाँ, पैसे 100 रुपये दे। ले थामा हो, फालतू के खड़ा है। कुछ कम कर ले। तू तो यार ऐसे का जाना, हम ट्रांसफार्मर कंपनी खोले है, कम कर ली यार। कंपनी नहीं जाना, बाजार में सब्जी बेचे जाता है, ऐसे कहता है। भैया, बिजली वाले दे का है, वो नया ट्रांसफार्मर दई है, तू आए, अब की बड़ा वाला बैठा था है। अच्छा, ले, ले, ले। ई बतावा, तू साथे चलबे चंदा मांगे कि तू अपन ही रहबे? नाहीं, हमहू चलब, का करब अब हियाँ? चला ठीक है, दू दलाल और रहा साथे। हाँ। ठीक से बोले, बता देते। का कहे है? पैसा देते ही। दलाल का बा? दलाल ना कहे है। तब? हम कहे दुई जलाल भाई यहाँ। हाँ, तो ठीक है। चला। बुलावा हो। ए, बुलौते ना। हर जगह हमहिन बोलावत है, एको दांत तो है मुँह के भाका खुले ना। काका शेर सिंह। ओ शेर सिंह काका, भैंस वैंस लगावत है, काम को लागत है यार। पता ना। लेकिन दुपहरिया कौन भैंस लागे? शेर सिंह का आज गयन काका। बताओ भैया, का बा? काका, चंदा दे दे। कितना के? ट्रांसफार्मर उड़ गए ना। कैसे? आए अचानक पंखुड़ी जमा फड़ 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 उड़ी गए। दग गा ट्रांसफार्मर। यार, कैसे दग गा? आ यार, तीन खूंटी होत है। हाँ। दोनों जौन तार होत है, यस गरमाने नापन, यस गरमाने से चपक गए। हाँ। नीचे से मोबिल तुल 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 फेंके लाग। ओकरे बाद जवान अंगार फेंकी, भौं भौं दग गई। अच्छा, हाँ, तब है तो बिजली रही कुछ देर पहले। हाँ, तो ओकरे बाद में चली गई बिजली। हाँ, तो बिजली रही तबे दगत है, बिना बिजली रहे न दगे, समझे ना? नहीं जा, देखी आवा, 100 रुपया दे निकाला। अब भैया 50 ले लेता। केथक 50 ले ली, बतावत है यार तू। मतलब पूरा 100 लेबे? और का, चलावत है सब कुछ, टुल्लू चलावत है, खटिया धोवत है, कथरी धोवत है, ओकर नाही। छोटवा लड़का तो नहीं यार, हमारे यार लाइन मैन जो तू कहता है। अरे चाहे हो चाहे हम लाइन मैन है यार, तू तो यार। ले। ले हो। तू सर चल के साथे मांगबे कि तू अपन रहबे ही? अरे हमका विश्वास है यार, जा तू। चलो। चला। एक, दो, तीन, पाँच। कितना भा? 1500 इकट्ठा हो गया है। चलो। एक काम करा भाई, 100 रुपया हमारे दे दे, 1400 बचे। कितना हो? हम यार कैसे जोड़ा ले भाई, इतना टहर ना पाऊ। अब हाँ जोड़वाओ देबे, कार बता, बता, कैसे जोड़वा ले? सब दिन ऐसे चलाया, दग्गा दे, कैसे जोड़वा ले भाई, बता, बता। अरे तो का करी से घाम में टहरी? काहे न मांगबे? का करे साथे आया? तो कहे जे घरे चला गए होते, तब तो कहे, ये न कुछ हमसे ले ले। हाँ, तो फिर हम चला जाते हैं। चला जाते, बतावत है। टुल्लू चलाई है, तब तो कहा थी, खटिया धोई है, ऐसे जना गाड़ी धोवत है, कथरी धोई है, कूलर चलाई है, टांग फैला सोई है। अरे तो बिल दे, ठीक है? हाँ, बिल दे रहा, ट्रांसफार्मर लगा, चंदा दे, साथे चला मांगत हूँ अब। चला, बहुत गरमाना। गरमाना कह के बतावत है, तो विश्वास है ना, एक पैसे तो का। बड़का लखू चंद होइ जात है तू आइए। भैया मुसई, ए भैया मुसई, तू बोला कर दे। कहो मुसई। अरे के बा घर में? का बा भैया? अरे भौजी, हम सब आई, मुसई भैया ना का? नाही हो तो कामे गा हाँ। अच्छा, वो असन ट्रांसफार्मर दग गा, हम सब चंदा वसूलत ही, वो ट्रांसफार्मर नया बैठावे के है। चला नहीं, यहीं देइहें फिर, आया लइ ले। बाद में यार मिलत ना, फिर बाद वाला झंझट बेकार रहत। अरे यार, एक फेर जोड़वाए रहे पिछली बार यार, 50 दे रहा, लटकाए देने में आज तक देबे ना भएन यार, ये होत बाद वाला झंझट। नाही दइ देइहें, हम कहि देब दइ देइहें, आया लइ ला बाद में। अरे रखे वो देखा अलमारी में लाइ दे दे, 100 रुपये के लागत है। नाय बा हमरे लगे, समझा करा। बूढ़ा से उधार ले ला, बूढ़ा से अपने। बूढ़ो हमरे नाय बाटी। बात ऐसा करता है यार, जैसे अलमारी इनके देखे हुआ। ना है, अलमारी में सब रखा थी यार, बताओ, जरूरी है यार, तू तो और है। देखा भौजी, जुगाड़ कर दे। नाय ना, जब कहा तई कहाँ जुगाड़ कर दे, जाई गोहूँ चाउर बेची का तोहरे बिना हम। हवा न लेबो फिर पंखा का आज? नाही ना लेबे, तू जा जोड़ ले, अपने घरे जोड़ ले, हमरे घरे काट दे, जा। ये सब मेहरारू के यार मांगे जा, ये दुनिया चौचाल करत ही, जा अपन जोड़ ले, अपन ले आवा। मुसैये हो तो चाहे दाऊ देत। वो सारा वो चूटा का दे। जब बतावा तो यहीं दइ देइहें, जबरदस्ती करता, एको न देइहें, फिर ज्यादा करबे तो। मतलब रात देसी बेना हाँका मंजूर है, लेकिन पैसा 100 रुपया देब ना मंजूर है। हाँ तो मंजूर है, कहती यहीं तो लइ ले है ना। अरे तो का करी, उनका हम रखा है यहीं बैठ के, ट्रांसफार्मर लाओ बहुत जरूरी है। तो जरूरी है तो ले आइला, कहा तई दे उठे बाद में, तो ना समझ में आवता है तोरे। अरे अपने लगे से मिलावा यार। तू ही दे दे यार, अपने लगे से मिलावा यार कहि के। अरे तो ठेकेदार तू है। ठेकेदार तू है कहि के बतावता है। 100 रुपया दे दे, 50 दे दे, मैं कहता तू मिला दे, आया बात करता है। अरे बढ़त होए हमसे ना यार। गोरेलाल पहले ना तू ढंग बोला कर, बता दे, जौन बीच में पे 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 करे लगा है तू। पहले ही बताओ यार, एके नाम गोरेलाल के रखी। अरे यार, जब इनके बाबू गदेला ना होता ना, तो इनके अम्मा मन्नत मारे रही, माँ गदेला गोर होए तो हम पूरा गाँव वाले खियाउब। इनके बाबू गदेला ना होत रहा? अरे यार, मतलब जब गदेलवा ए ना भा रहन तब। अच्छा, तो ये बतावा ना। अब वो खियउबो ना भई ही। तब इनका मतलब गोरेलाल नाम धइ दे शौक के मारा। अब तू ज्यादा हियाँ भाषण न दे। ए, भाषण न दे। जब मांगत है चंदा भौजी, चंदे दे, हम जाई। ना बा, कहा तई बाद में लइ लेहा ना। तू सब जनी धरे रहा तू, लेकिन देबू ना। जा अपने लगे से लगाए दा। अब मैं समूह जमा करे तो मैं 100 रुपया निकल जाए, सब जनी समूह मिले। तो ओका बिना 4 हफ्ता में इकट्ठा कर धरी थे, एक दिन में तोरी खान ना निकल जाते, बतावत है। चला आएंगे, कह दू दे देंगे, ठीक है? चला ठीक है, जा। चला, चलिए। पैसा होइ गया है कब इकट्ठा? हाँ, होइ गया है। एक काम कर, हमका दे दो का। उहे जौन एक आध दुइ घरे ना मिला, उहे ना आया है बस। चलो, उनसे बाद में ले लेंगे। ले। हम जाती ट्रांसफार्मर लावे, ठीक है? अगर तोहरे सब पास समय होए, चला। हाँ, चलबा यार, घरे न का करब भाई। लेकिन चला तो हा, हम कहते मान ला हुआँ सब केहू रहबे, कुछ खाए पिए मन का यही हम खर्चे होए, का मतलब है? अब का चाहता, अकेले खाई का? मतलब हमार बात ना समझता है यार। हम उसरे 40-50 खर्चा हो, नहीं तो कई जने जाबे तो कम से कम 250-300 खर्चा हो, ये ट्रांसफार्मर ना मिले। तो हम जाते ट्रांसफार्मर लेके आवे। बाकी तू सब हियाँ तैयारी के रहा सीढ़ी उड़ी लेके, ठीक है? ठीक है, जा। चला ठीक है। हाँ। हट। का हो? हाँ। काल के गा अबे तक ट्रांसफार्मर ना आए। अउबो न करे। काहे? वो जौन चंदो सब इकट्ठा किए रहा ना, हाँ। लगभग पैसो सब दिल्ली हुई। दिल्ली? उनके लगे फोन लगावा, कैसे दिल्ली ले चला गए? फोनो लगाउते ना तू। आ तू का भा, तोका लगावे के? हम ना लगाऊ। रुका त बताई दूँ उनका। ओकरे पास टिकट पैसा ना रहा ना। हेलो। हाँ भैया, के बोलता हो? अरे भैया, हम गोरेलाल अखिलेश बोलता है। हाँ अखिलेश बोलो, गोरेलाल का हाल है? अरे हाल सही है यार, ई बताओ ट्रांसफार्मर कब आए? भैया भाई हम दिल्ली चला आए, ताजा माल देखा यार। का? अरे वो ताजमहल देखे। अरे यार, दिल्ली में कौन ताजमहल है? अरे यार, वो जौन ट्रांसफार्मर है ना, ओकर मोबिलिया हुआँ ना मिल रहा प्रतापगढ़ में, तो ये मोबिलिया जौन है, वो बहुत, ओकर लाइफ टाइम ज्यादा है ना। अच्छा। हाँ, तो वह मोबिलिया ले आए, ये आए तो फिर भरवाई के लाई, फिर लदवाई ट्रांसफार्मर। आज पूरा गर्मी यार वैसे बितावा जाए। कहो। बोलता है। अरे यार, तोहरे वो हन यार बोलता हाँ। अच्छा, एकरा? हाँ। ठीक है भैया, 6 महीना बाद आइए, ट्रांसफार्मर लग जाए, ठीक है? अरे यार, 6 महीना में ये खेती बाड़ी सब झुराई जाए। तब तक वो नहीं यार, बगली जौन पाड़ी जी वाला है, वो ट्रांसफार्मर नहीं के जोड़ के अलावा कैसे नहीं यार? का हो, अबे तक कहत रहे हमार पैसा दे दे, हम बगली वाले से जोड़ लेब, तो कहा हमसे ना जोड़े देबे। यार भैया भाई, ये दिल्ली का बताई यार, कैसे नहीं यार, अब मोबाइलिया हुआ जरूरी रहा है। हम कुछ ना जानित, हमार पैसा वापस करा बस। तो ऐसे कहा था, घेर रहा था, तोरे खेते कागज लेके चला आए यार हम। यार का करी अब इनका बतावा। अब हम का बताई? तू तो यार सथवे रहा है। उनका छोड़ा, इनका पकड़ा ना। का हमका पकड़ा है? इन्हें ले चल के जोड़ दे। ई सब बात हमका ना पता रही, लेके भाग जइहैं यार। का हो? हाँ। अरे तो यार तनी जल्दी चलावा भाई। नहीं, टिकटवा करा ले, यही ना है। पता ना कौन मोबिल आटे, बताओ, दिल्ली मोबिल मिली। चला रखा भाई, तू तो यार गजब फंसाया। चला ठीक है भैया। यार इस तरह यार अगर धोखा दे के रहन तो का करे, इकट्ठा ही करन फिर। जाए दे, कहा था अच्छा वाला मोबिल लावेगा, हथियार लेके लौटबे करे। अरे अच्छा वाला लावेगा, हुआँ कमाए चला गा, के देखत है एका। एका ले जात रहे हुआँ का? हाँ यार, हमका ट्रांसफार्मर आवत होए। काल से ले ले घूमत है एका। ले जा घरे धरा, का करबे? चला हो, लौटिहैं सब केहू डबल लीन जाए। चला। हट।